या देखा बाबू, नहाए आए। नहाए तो आया बेटवा। हाँ। चड्ढी ना देखा केकै आ। ई हमार आ चड्ढी सारे। ठंडी आ जात तो बुढ़वा के जवानी खतम होइ जात, लौंडन के जवानी शुरू होइ जात है। अब जान ला, ई आगी के भरोसे चलत है, नाहीं तो हम चलबे न करी। आपा बढ़िया से का बताई, ठंडियो हल्दी से ना खतम होत है। का बाबू, दिन भर अगिए तपबा तू? अब का करी बेटवा, अगिए के भरोसे चलत ही अब। तू आगी के भरोसे ना चलता है। हाँ? 75 वाली के भरोसे चलता है। अरे, वो 75 के ना आवत, 90 का आवत है। तोका सब रेट ओट पता है? हमका लागत है तू पियत है। पीत उत ना है, माई से ना बताया, पीत है मुझे। ठीक है, माई से ना बताऊंगा। जा ते नहा ले। हम ना जाब नहाए। जा नहा ले बेटवा, घाम भा बनाए तो 2 दिन में होए लागे कोहरा, उहो ना नहाए पउबे। हम ना नहा, कई दिन ना नहा। तू जा नहा ले। हम नहाई ली? हाँ। हम पिए ही, हमरे हरदम गर्मी रहत है। गर्मी ना, तब काहे अगिए लगे बैठा? जा भागो बाहरे। ते लौंडा हो, ते ना भाग पावत है, ते भाग। हम ना भागब, हम माई से बता देबे। अच्छा बेटवा, बैठा रहा, बैठा रहा, बताया ना माई से बस। तू जा बाहरे कह दीन। अरे भाटा भरे का, जा ना शांति, जा। अच्छा, वो बिगड़ा ना, जाते नहाई थे। हाँ, जा दौड़ के। पानी गरम कइ ले और ना तो मर जाबे ठंडी के मारा। हमरे बबुओ पागल है, इतना कोहरा पड़ता, कहता जा नहाई ले। जाब ना नहाया, कानी के चड्ढी पड़ी है, जाती भीगो के लाग दिखाई दे। कहते बाबू या नहाई ली, जाई तो। और ये सरवा, ई तो जैसे फ्रिज पानी। हमार हथवा सुगुड़ गयो, चड्ढिया का हालत हो, रुका भिगो दी। अरे राम रे। होई गे, धोई लीन, अब जाई बाबू के का देखा दी। कहिया हाँ बेटवा नहात ले है। इतनी ठंडी पड़ती है, देखा ता, मनई से ज्यादा नहीं सबका ओढ़ाए यही। का बताई, इस तो यही गोबरो हगत यहाँ खूब ठंडिया में बहावे के पड़ता है। अबे साले। ऊपर से पानी बहावा तो हाथ गोड़ सुन्न होइ जात बाटे, इनका सबका पानी पियाई तो। का बताई, लावा गोबरा भर दी, बहुत सही भर झाल बिछाए रही, भग देत बे। ले, भर दीन। सौरभवा? कौन है रे? यहाँ सारे। का बा? लइया गोबर बहाए का? ठंडी के मारे 2 दिन से हगे शौचे ना बाती, तू कहता गोबर बहाए दे। अबे साले, इतना अस्कितात हम कतो ना देखे रहे ससुरु। जब तू हग के शौच ना पावत आत, कैसे खनवा खात होबे सारे इतना अस्किता? भाग सारे, लइया गोबर बहाए का। साले, गोबरो ना बहा पावत, हाँ, जा। इतना सारे। गोबर औस तो लाद दे यहाँ पौआ भरे के। जा बहाए का, ना तो भाई जोन रहता हींच के मारम ना। साले, खाए तो तू टाटी खाबे, गोबर ना बहावे कहबे, आय? तने कहबा दूधे में हमका पानी मिलाए के ना दे पिए खाती, आय? चला जा ससुर, सीधा बहाए आवा। ओढ़ ले इसे तू सब बढ़िया से। देखा भियान रजाई गद्दा बुकिंग कर दी, आई है, ना तू सब तुम्हारे यहाँ वैसे परेशान करे आई ठंडिया में। ला, जात ही अब। ले ता गोबर बहाए आए। गोबर बहाए आया ना, अब चला जा नलका पे दुई बाल्टी पानी भर ल्या और खूब बढ़िया से रगड़ रगड़ दे, नहाई ल्या। अरे देखा तो इतनी ठंडी पड़त है, अगर कजन मेचकुर बटुर जाब तो का करा? मेचकुर अस ना है बहन, तू सब बटुर जाबू ससुरु। आ नहाए ले, आज जोन नहाए ना आए ना सारे। तेरी मलेच्छ की छय करे, सार नहाबो ना कर, जा नहाए का। जाती, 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 ना जा। ससुरु नहाए धोए के ना कहा, ससुरु गोबर बहाए दिन, जैसे लागत बा पहाड़ बहाए दिन। सारन से परेशान है हम, का बताई। जाए दे। या देखा बाबू, नहाए आए। नहाए तो आया बेटवा। हाँ। चड्ढी ना देखा केकै आ। ई हमार आ चड्ढी सारे। अरे बाबू, हम ना नहाब। ना नहाए तो माँ चड्ढी काहे भिगो दे, हम कैसे नहाबे? नहाबत तरही होइ जाए घरे में। कैसे तरही होइ जाए? निपुज जाबे। अरे बहिने, तू हमार तेरही खाए ताई तैयार है। सबका बताउ दी नहीं जा। बताउ दे गउना भरे में। हाँ। नहाब ना जा, चड्ढी फैलाए दे जा। जात ही। या देखा सारेन का जौन जौन कलजुहा लड़किया पैदा भा है कि हमका जिंदा ही मार डावत हाँ सारे। का तरीका। हमका तेरही सारेन खाए ली हैं। का बे, तू ठंडी में कहाँ जाता नहाए? अरे हम जाती ना, मामू भेजे यहाँ। ए, मामा बाबू का आवे ना कहते नहाएगा। अरे तहा बाबू पागल होई गए। पागल ना है। या 10-10 महीने तक ले ना नहाए। देखी, बसाही मारता है सारे भैया। आउ का नहाम ना, लेकिन अब सीधे गर्मी में नहाई थे। ए सारे। रात नहाई के हम तो बाबू बतौबे न करब। सही में बतौबा? हाँ, हाँ। चला। ऐसे बाहर से भिगो जा, चला। चला। शाबाश बेटा। ठंडी में बुढ़वा त बुढ़वा बैठे, मुल खटियो बैठ जाती है, का बताई? ए, कैसे लेटब? एक बारी गिरिन जाब हम तब तो। बेटवा, ए बेटवा। कौन है रे? सारेन कौनो सुनतो ना बाटन कि एक बारी बैठे सोझ होई जाए। ऐठ जेबा एकदम। का करी, अकेले कैसे सोझ करब? ते ये का आए एकरे साथे? दादा, हम बताई ना है ना, हाँ। तो कह रहे भाई बतौबे ना करा। कहाँ बताए है? तो के बतावत है? हम ही बतावत है। बड़ा दोगला है। भाग, भाग जल्दी। तोका दुई बार, तीन बार से भेजा तई नहाए ताई, तो कब्बे ना नहात है, हाँ? कब्बे ना नहाता तू, हाँ? जा नहाई के आओ, जा नहाई के आओ। सारे। चला ससुर, जौन एक महीना से ना नहाए या सारे, तेरी गंधाई लग चलती, अब सीधा तोका गंगा में नहवाउब। नहावन आई गया बना, चला, एक मार रजाई गद्दा, खाना पीना सब लइके चलते ही, चला वहीं तोका इकट्ठे नहवाउब। हम नहाब ना। चला वहीं नदिया में सारे डुबेर देब तोका ना नहा जा, चला, चला। जानत है, हमको मारे तो कोशिश करता है ना, आवा चला देखब, चला। चला सारे। चला ससुरु, तोरे जाती हमका चले के पड़ता गंगा में नहवावे तोहका सारे। का करे चला, तो हम कह रहे हैं। तू ना कह रहे तो का करी ससुरु, इतना गंधाता, चला हम सब ताप पाप ओप धोए उठे। चला। चला। चला ससुरु, ठंडी का आतंक कनी का आई गया, मारे यहाँ महूक परेशान करे यार ठंडी में। चला। चला। का काका, कहाँ जाता ठंडी में तनिया के? कहाँ जात ही कहाँ? हमार स्टील बॉडी, हम चाहे जहाँ जाई तनिया के। देखा ता हमार बाबू नहा बिना मारता, तू ये तनिया के जाता है। नहाई तो ना बेटवा, हमहू रोज। तबा गंधात है। वैसे बेटवा कपड़ा ना गंधाता, थोड़ा गैस निकलती है तो गंधाता है। ना गंधाता, तू जा यहाँ से पहले बताई। ढेर ना रोबा ना भाई, एक हाथ मारब साले, ठंडी है वैसे नहीं जानता। हट। हट। झाखर काट के लाए दे नहीं, अब इस ठंडी बीते। का हो बेटौना, का सहूर देहे यहाँ? कौन सहूर देहे? कतौ घूमत होए उ। साला रस्तों में मिला रहना हमका, कहता अरे का गंधाता है एकदम। गंधात तो हइये है, का झूठ बोलत रहनु? तू सारे बाप पूत वैसने दोनों जने यहाँ, तोका बताओ लागना ना कुछ। हाँ, हमका ना बताओ करा जा। जात ही। साला भलाई के जमाना है ना, इन्हें साला समझावे आवा इनके घरे, कहीं गंधाता, गंधाता।